ए लाई। काका जयराम। जयराम भैया, जयराम, और का हाल है? बढ़िया है। अरे, हम ई पूछे आए रहेन। हाँ, हाँ। कि यार, नेवता उता केतना बंटवाई दी, खाना वाना कैसे बनवाई? मतलब, मटर पनीर बनवाई दी कि गोभी बनवाई दी, आलू गोभी, मतलब, कुछ दे तो सलाह। अपने हिसाब से रखो, खर्चा तुम्हें करे के है भैया। अरे, खर्चा भले करे के है, लेकिन अब कम से कम कुछ तो राय मशवरा देबो कि हाँ, कौन कौन सब्जी बनवाई दी, कितना, मतलब, जवार पूछ ली। भाई, कुछ तो जानत होबो कि हाँ, कितना। तो पता ही होई कितना जवार तोहरे हुइहैं, नात बार रिश्तेदार। वो तो हईन है सब, हाँ। सब पता है, लेकिन अब तुमसे का करे पूछा ने, सब्जियाँ बताओ कौन कौन बनवाई दी जाए। हम तो कहना पूड़ी रख दियो, हाँ। और दाल रख दियो, और एक सूखी सब्जी रख दियो, पनीर पनीर ना रखो, दुनिया खर्चा। सही कहो। हाँ। अच्छा, चावल रख दियो। ये बताओ का सुखो के नेवतो दे दी हो कि रहाई दी? दे दियो, अब की हो। यार, बिटिया के बियाह ठाने रहा तब हमरेन का नाय पूछिस रहा। हाँ। दे दियो, अच्छा गलती कीनी तो माफ कर दियो चुलटिया, और का, और का। चलो ठीक है, तो जाई बड़के दादू से पूछ ली। पूछ ली, देखो का कहत हैं। ठीक। सुनो भी, अब सबसे न पूछम बात खाना पानी के बारे में, नहीं बामन मियाँ बतइहैं। अरे हाँ, लेकिन अब घर के बड़ा छड़ा है तो एक बाजी पूछे के फर्ज तो बनता है भाई। हाँ, नहीं बामन मियाँ बतइहैं। नहीं जनते हो, बुढ़वे जुरते भड़क जात है, कहिहैं कि लियो ससुर अपने मन के किहो रहा, जाओ तुहीं देखो, और जब राय मशवरा लिहा रहो तो कम से कम कुछ नीक बेकार बतइहैं तो। हाँ, हाँ, नहीं, पूछ लो भैया। भले अपने जेबिया से खर्चा करे के है तो अपने बजट में करबे, लेकिन उन्हों सबके वाली तो होइ जाई। हाँ, हाँ, ठीक है, पूछ लो, पूछ लो। ठीक। ठीक है, ठीक। अब देखो, हमेशा दुकनिया में ना बैठा रहा करो, कुछ कम से कम घरो घूम टहर देख लेन करो, कुछ काम वाम बिगड़त होए तो। ठीक है, अब आइत है, अब आइत है। जय राम बड़के दादा। जय राम भैया, जय राम। का हाल है? बढ़िया है। अरे तनी कुछ सलाह लिए आए रहन तो बतइबो? का है, बताओ। ई सोचत रहन कि खनवा में काव काव बनवाई डारी। हम तो सोचित है कि आलू गोभी के सब्जी कई दी, हाँ। और अरहर के दाल कई दी, और एक ठो जौन है तरी वाला मटर पनीर सब्जी बनवाई दी। दो मर्दे, का करे इतना खर्चा पानी करबो हो? चला जाओ वही खेतवा में हमरे कोहड़ा लाग है, कोहड़ा तोड़ लाओ, कोहड़ा के सब्जी बनवाए लियो। और ओकरे बाद में यहाँ केवटी के दाल, समझेव? हाँ। अब इतना कुल फूको ना रुपया। भैया, तो ई बताओ बड़के दादा, के आई घरा खाए हो, ई तोहार कोहड़ा के सब्जी और ई केवटी दाल? सभे खइहैं भैया। तू यार, यह कहत है कि बुढ़वे सठियाई जात हैं। सठियाई नाई जाइत है। कोहड़ा के सब्जी बनवाए लियो, गलका बनवाए लियो, अब उरई मुरई ना लेके आए, ठीक है? खेतन जौन होई, दुइ चार ठो उखाड़ लाए। गए रहन बोधीपुर जनता कैटर्स वाले खिया। हाँ। तो वे बताएन कि 20,000 में कुल बनाई देबे हम। अब बफर लगवाई दी। 20,000? अरे मिटबे हो ससुरऊ, 20,000 रुपया उन्हें दिए से बढ़िया है घर के मेहरारू बनाए डरी और साफ सुथरा बनइहैं। आजकल बड़के दादा केहू खिया के मेहरारू कुछ बनावा नाहीं चाहती, खाली खावा चाहत ही बस। बनइहैं कैसे ना मर्दे, जब वो तू ही अपना व्यवस्था देबो तो ना बनइहैं। तब बताओ, अब नकिया कटाई लीन जाई वही दिन, कोई ना बनाई। सभे बनइहैं, बताई देव कि हम कोही के नाई बुक उक करवाई थे, ठीक है, बहुत रुपया लागत है। सुनो, ई कहत जनता कैटर्स वाले बहुत नीक खाना बनावत हैं, हो तो ना हो एक बाजी अजमाए लीन जाए। अच्छा, जैसे ई पैदा भवा में नीक ना बनाए पइहैं, मेहरारू पहले खाना बनावत रही, मर्दे बनावत रहे। नहीं, बनावत तो रही, मेहररुए बनावत रही, लेकिन अब जमाना बदल गवा है। कुछू नाहीं बदल गवा है, ई हमार तोहार भूल है भैया। सुनो, हमार बात मानो, कोहड़क सब्जी, गलका बनवाए लियो, केवटी के दाल बनवाए लियो, ओकरे बाद मोट मोट वो दोहरी रोटी बनवाए लियो। देख के खनवा लौट जइहैं मोहरवे पर से भैया, कुल बहावे परी बड़के दादा, काहे नहीं समझते हो तू? कोई ना लौटिहैं भैया, जब बैठ जइहैं पतरी लेके तो एक्को जने ना उठिहैं। अब कहि दो कि पतरियो न लायो, केरक पाती में खवाई दीन जाई। नहीं, नहीं, देखो, अब इतनो ज्यादा ना नीच वाला काम करा है, पतरी ले आयो, ठीक है, लेकिन उ सागौन पाता वाला जौन बनत रहा हमें के जमाना में, वो पतरी वाला बनाए लियो, चाहे जाओ कोई के बगिया में के सागौन के पाता तूर लाए। मिटाए देबो। अच्छा, ये बताओ, सब्जियां सही से भी सोच लो, वह सब्जियां बनवाई। अब जवन बताए दिहन भैया, नाई अगर कोहड़ा नीक लागत है तो कहूँ से कटहर तुरवाए लाओ। अच्छा ठीक है, पाए लगी, जाइत है, अब देखिए और आगे काम, और तनी घरो घूम आवा करो। हाँ, अब घर तो अइबे करब भैया, नहीं तो तू ऐसे नाश करवाए देबो कुल। जौन बनाए गए रहा बाप तोहार ना, सब मिटाए देबो। जाइत है तब। अई बताओ, बरवा अरवा कहिया बनी हो? अब तुसे ज्यादा हम जानित है? ना, अब जैसे कहा तो लौंडन का कुछ दूसरा ही बात होत है तो भैया। बताई दो, अब टाइम टेबल तोहरे सब जानत हो, बताई दो, तोहे के हिसाब से जाई ना, वो बताई आई। हमरे जोरत गांठत में यहाँ तो वह बिफैया परत रहा। तब परत रहा, तब वही दिना बन जाई। हाँ, तब ठीक है, व्यवस्था व्यवस्था। नउवा उवा जनायो है? अबहीं नाई, जाइत है, बताई दी कि सवेरे चला आई तनी भर। हाँ, बताए दे, बताए दियो। और भंगरियो के अवाई रहा, अबहीं तक वो ससुर नाई देखान। अरे, लड़का लोहरी है, आए जाए हो। अच्छा, तो ठीक है, घरे घूम जाओ, हम जाइत है। अच्छा, ठीक है, आई, बाय। आज बहुत देर होइ गए दुकान खोले के, यहाँ लाओ खोली दुकान। अरे हे भैया ठाकुर, आइ गयो? हाँ काका, आइ गए। अरे तनी सुनो, बहुत जरूरी काम है यार। का बात है? जनते हो मैटरवा बिफैया का, तनी जल्दी सौकेरे पहुँचो भैया, नहीं देर कइ दियो। अरे आइ जाओ जल्दी, दिक्कत ना लियो। अब एका बताए दी थे भैया, दोबारा हमें फोन वोन ना करे के पड़े और ना तोहरे घरे आवे के पड़े। हाँ हाँ ठीक है, ना फोन लगावे के नहीं पड़ी, ऐसे एक चक्कर लगाई दियो फोन, का पता कहूँ बाज वाज रही। अरे बताओ, मूड़े पे इतना काम हमरे रही यार, तो हम याद रहे कि तोहरे लगे फोन लगाई। अरे भैया, अपने हिसाब से अब बताए जाई थे, सौकेरे पहुँच जाओ कि जल्दी से ना आदमी सभे बार वार बनवाए के नहाए धोए लिए टाइम से। हाँ ठीक है, पहुँच जाओ जल्दी। हाँ तो ठीक है, लेकिन भुलायो ना भाई, बताए दी थे। ना भुलाबे ना। चलो ठीक है, चलो ठीक है हो। तो मूड़े काम दिनों दिन आवा जात है और पता नहीं कहाँ रह गए घर के मन परिवार। बप्पा, पाए लागी। ये भैया कैसे हुआ, चौराहवा से कैसे आयो? अरे साधनवा नहीं मिला रहा था, पैदल ही चलाएन। अब तुहका कहे तो कहा तो साइकिलिया पंचर है। अब वह देखो सही पंचर है, हो कितना रुपया तुहका दिहन के टायर बदलवाए लियो, 6 महीना होइगा मैं शहर के, लेकिन अभी तक टायर नहीं बदलवाए। तो घर में यार खर्चा नहीं लागत है, कहूँ उड़ाई थे? उड़ावत ना है तो कम से कम टायरवा तो बदलवाए लियो, जैसे तू चलत फिरत हो। तो कहतो फोन करतो, केहू भेज दीत गाँव के मनई, का करे पैदल आयो? अब्बे केहू भेजते तो है कहते तेल का पैसा दियो। बड़ा समझदार होइ गए हो। अरे तो शहर कहर में ऐसे कमाई थे, समझदार ना रही का? चलो। अच्छा हे बप्पा, एक बात हम सुना है कि दादा मर कैसे गए हो? अरे भैया, मौत आई गए, मर गए, और ई कोनो पूछे वाली चीज हुए हो? मौत ना आई गए, तू जानबूझ के मार डारे हो उनका। जब दवाई करवाइबे न करबो तो मर जाबे करिहे। तोहार दिमाग खराब है, बाय हो तो हमसे बतकही करे। नहीं, कहूँ न कहूँ दादा हरदम तोका बोलत गरियावत रहे ना, तब तू सोचे हो कि मर गए नीक भवा। अरे ससुर, कम से कम वहारे रहे तो बोलत गरियावत रहे, हमें नहीं तकलीफ भवा है। तो जब पैसवा हम देत रहेन तो ले जा गोंडा दिखाई देते एक चक्कर। लई गए रहन भैया, लेकिन जब डॉक्टर जवाब दे दीन, कहीं ले जाओ नहीं घरे भैया, 10-15 दिन के मेहमान और है, तब का करी, चली रुपया फूकी झूठे। तो दवाइया पहले से करवतो तो ठिकाई जाते ना, जब मरे वाले रहे तो लेके गए हुआ। अरे कौनो पता है कि हाँ हुआ ठिकाई जाते, जब उनका तबीयत नहीं खराब रहा तब अचानक तबीयत खराब भवा तब जहाँ ले जाए पाए जहाँ ले गए। अच्छा चलो वो सब बात हटाओ, जब मर गए बात खत्म करो। ये बताओ कितना काम धंधा अभी बचा है? अबही तो कुल परा है, अभी सबसे राय मशवरा लियत रहन, गए रहन बड़के दादा खिया, उन्हों से पूछन। हाँ। काका खिया गए रहन तोरे, अपने काका खिया, उन्हों से पूछन। तो भैया, ये साग सब्जी बारे में पूछत रहन कि काव काव बनवावा हाँ, तो जाए। हम बताए थे तंदूरी कह दियो, और पूड़ी कह दियो, चार मेर सब्जी, दाल और काजू बादाम ओमा पड़ा होए के चाहिए। मार डारी बड़के ददवा भैया, वो तो पैसा हम देते तो बड़के दादा कौन ओमा बात है? अरे कहा था जाने हो, हाँ। कटहरे की सब्जी बनवाई डारो, ओ का? कोहड़ा की सब्जी? कोहड़ा की सब्जी, कटहरे की सब्जी और गलिका और केवटी दाल। वो पुराने जमाना में बने हो तो पुराने बात करिए, हम ई सब बनवाए के बेइज्जती नहीं करवाए के, भले रोटी है हमरे खिया। नहीं तो बाबू, हम गए रहन बोधीपुर जनता कैटर्स वाले के यहाँ बात कया हाँ, वो बढ़िया खाना बनावत हैं वो टीम वाले, और उनका जाके बुक कराई लियो। तो और कहे ने पूरा बफर कह दो यार, के आई हैं बताओ, जौन मेहरारू आई हैं घरे तोरे न्योता करे हैं कि खाना बनावे आई हैं? अरे, आजकल मेहरारू लोग खाली फैशन बना के बैठा थी, फोटो खींचा थी, खाना दार ना बने ना बर्तन माजे जाइए। हाँ, बर्तनों माजे वाले का बताया है। वो सब उनके टीम में फिक्स है। अच्छा, तब ठीक है, तू जाओ और हम जाई थे बर्मा खें से राशन वासन के बात कर ली थे। हाँ, राशन वासन। और भैया, और बड़के दादा जाई थे, मिल ली थे, देखी थे काव कहा रहे। मिल लियो, पूछ लियो, तू देखो काव कहा। ठीक है, ठीक है, जाओ और टायरवा बदलवा लियो। अब जाई थे चौराहे तक के तो हमें पैदल जाए के पड़ी। हाँ, तो जाओ, होइया भर लियो, कहूँ जाके बदलवा लियो टायरवा। चलो, ठीक है। ठीक। हरामी सारे पहले गड्ढा खोद देत। काम ना लगे हैं, 6 महीना पहले न में पानी भरे, कहूँ गाँव के लड़के वहीं गिर जाए। एक तकलीफ वो हो, या आगे मुँहते हैं रोडवा पूरा बेकार की। हाँ, हाँ। अरे दादा, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। का हाल है बंगारी? ठीक है दादा, अपन बताओ। बढ़िया है। अब्बे हमहू आए तो हम कहे चली तुहसे मिल ली। बढ़िया कियो, हमहू गाँव चलत रहे। अच्छा, घरे हमरे जात रहे हो? हाँ। अच्छा, अच्छा। गएन हा, खनवा बनावे वाले का बप्पा से बुक करवाई दिहन बाटे और राशन वासन का पैसा दयान है करन लोग दुकनिया पे यहाँ। खनवा बनावे वालन का? हाँ। ई का करे भैया? अरे खनवा जैसे 1200-1300 मनई खइहैं तो खनवा मेहरारू घर का थोड़ा बनाए पइहैं। काहे ना बनाए पइहैं भैया? 50 जनी बटुरी रही है, काहे ना बनाए पइहैं? अरे दादा, वो पिछले जमाना के बात जाए दो, जौन तू लइके चलत रहे। आजकल के मेहरारू बर्तन माजे के नाहीं राजी बाटी। मजिहैं कैसे ना हो? अरे काका, तू नात बात के मेहरारू है तो उनसे बर्तन मजोइबो? काहे ना मजिहैं भैया, पहले नात बात नाहीं रहे का? हाँ, तो पहले जमाना के बात ना करो, नए जमाना में आओ। ये सब कुछ नहीं, जाओ ओकरे घरे कैंसिल करवा के आओ। कौने के यहाँ? जेका बुक करा के आए हो, जाओ। अरे, हमें कौन जरूरत है जाके कैंसिल करवावे के? यहाँ हम अपन बेइज्जती करवाइबे यार। तोरे कौन बहुत इज्जती है? पहले बेइज्जती हमार होई कि तोहार होई रे? देखो दादा, पहिले के जमाना में ई कुल होत रहा, मेहरारू लोग खाना बनावत रहे। आज के जमाना में सब मॉडल जमाना होइगा, आपका का पता है? ई मॉडल फॉडल हमरे जमाना में नाहीं रहा, ना हम जानित है, ठीक है? जाओ कह दो घर का मेहरारू सब बनाए ले, और चला जाओ झउआ उठा लो घर से और कोहड़ा खेते में के तूर के लाओ। कोहड़ा? हाँ। ई का करे करती? सब्जिया कितके बनी रे? काजू बादाम का सब्जी हम बनवाई थे तो कोहड़ा की बात करत है यार। ए डंडवा मुँह तोरे हम पेल मार डारब काजू बादाम। काजू बादाम खवइहैं। तहार बस चले तो नाक कटवा दो, नाक। तोहार नाक कटी कि हमार पहले नाक कटी? पहले हमार कटी। जो कोहड़ा ओहड़ा ना बना समाज में ना, तो वो जान ले बेइज्जत हो जाबे। अरे रोडे चौराहे पर हम बैठी थे, कहूँ बप्पा उठत बैठत हैं, तुहसे के कहे है यार? तोका कवन जरूरी है काम भर रोडे चौराहे पे जाए भैया? का, कौन काम है? हाँ, काम पार हो जाए तब जाए, जे कहिए जेकर ससुरन का कह दियो। अच्छा ठीक है, चलो तू। नहीं, चलो नहीं, कोहड़ा संझा के तूर के घरे पहुँच जाए। तो हमार कहे मतलब है ना, कोहड़ा का करे बनवाई? घुइया का भरता लगवाई दी ना। हाँ, यह बात ठीक है। चलो बप्पा से हाल चाल लियो, हम जाई थे तोहरे घरे, थोड़ा काम बाटो से। अरे भुलाई गए यार, का हमें कहे बाटे यार। हाँ? नाश कर दे हैं ससुर लोग, बताओ काजू बादाम खवई। बताओ, लालटेनो के तनको दिमाग ना है। हाँ। बड़के दादा कहाँ हो? लालटेन हो। का? ये भंगरिया का कहते हो? अरे अब का होई गए, का कहत रहा? वो तो ससुर कहते हम काजू की सब्जी खवाई। अबही कमाई का बा है, नाई जान पावत है तो समझावा जाई कौनो मेर। उ तो हमसे कहत रहा कि शाही पनीर, तंदूरी रोटी और काजू बादाम जमान परा हुए और पता नहीं का 120 रुपया किलो वाला चाउर बतावत रहा। नाश हो जाबो, नाश हो जाबो ससुर, बर्बाद हो जाबो एकदम। भीख मंगबो सबे ऐसे घर भर। तब बताओ, लड़का हो, उसे कौन मेर का हम कही कि भैया ना, वो कहत है कि हमारी इज्जत तू ले लिया, वो बप्पा तू यही लायक रह गए हो। पहले बप्पा की इज्जत जात है, पहले लड़का की इज्जत जात है। अच्छा समझाइब, समझाइब ना, तू काहे इतना खौरियान रहत हो हरदम? अरे यार, तोहरे मिटाई देबो, सब घर द्वार एकदम बर्बाद कर देबो, बेचे के परी जौन तनी भर ताम तुम्बा बचा है ना, यह सब बर्बाद हो जाई। अरे जस बतइबो वैसे होई, अब हमरे ऊपर ना भड़को झूठ है। हाँ, तो कोहड़ा के सब्जी बने के चाही घरे, दूसरा सब्जी जो आए गवा कहूँ ना तो मार सोटा दिया, तूर दिया बाप पूत के दोनों जन का। हाँ दादा, हाँ दादा, कोहड़ा के बनी, तोहरे आगे कोहड़ा के सब्जी जाई बस। अब और सबके? अरे सबके आगे जाई, तो काहे भड़कत हो इतना, हम नाहीं जान पाई थे। हाँ, तो जौन हम कही थे उतना बने के चाही, और रुपया ज्यादा बढ़ियान हो सबके, तो चलो हमरे साथे हम जमीन खरीदवाई दी। केकरे रुपया बढ़ियान है? अरे कहूँ लाए होई 10-20 हजार रुपया, कुछ हम जोड़े बटोरे धरे हन तो ऐसे निबुक जाई काम। हाँ तो बताई दो, हमरे आगे फनफनावा ना करे ना, मार सोटा गांड तूर देब जुड़ते। जब हमार औकात ना तोहरे आगे फनफनाई तो ऊ तो भैया आज के बिटहिनी हुए। हाँ तो कह दे पिद कहीं ना, हमरे सामने पिद कहीं ना। अच्छा ठीक है, ये बताओ, जात रहन चौराहे पे यहाँ। हाँ। साइकिल सार धोखा दिहा है। हाँ। तो तोहार साइकिलिया ले ली? जाओ घरे खड़ी ले लो, जाओ। और चौराहो पे बताओ काव काव नोट कराया, जैसे पतरिया वह राखी रेडीमेड वाला कि सागौन पतिया वाला? सागौन के पतवे वाला रखते हो ना? अरे बड़के दादा, पतरिया तो खरीद लावे दियो। चलो ठीक है, एक चीज मोले खरीद लाओ, जाओ। गिलासा फाइबर के किहा दीत है और पतरी जौन है का किहा दीत है। हाँ, कह दियो, कह दियो, वहो कह दियो। और पानी वानी पियान दिक्कत होई तो वो सब का कहते आरम डरम, वो सब ना लेके आओ। बियाहे वाला कुछ चार पांच गगरा रखा होई। वह निकर जाई, वह निकर जाई। ठीक है, तो अब चलित है, हम तोरे जाई साइकिलिया उठाई लाई। हाँ ठीक है, जब तक हम देखिए महन का भवा है, तोरे खाली चलाए पावत हो, देखो पूरा नाश किया हो साइकिल। टायर बदलवावे का तो गए रहेन तो दुकनिया बंद किहा है। अच्छा ठीक है, जाओ हमार साइकिल ले लो घर से। चली भैया, हम मोहल्ला वाला सही गईली, नात बात है, चार खौदी। खुश रहो भैया। और भंगारी? ठीक है दादा, का हाल है? बढ़िया, कहिया आयो? आए न तो लगभग 3 घंटा होइ गए हमें। हाँ। गए ना बड़के दादा खियाँ हो। तो का भय? अरे यार, वो खोपड़ी खराब कइ दिहिन, रस्तवा में मिले, ना दुआ ना सलाम, जुरते हमरे ऊपर झटियाई गए। हाँ। हाँ, कहत हैं कि हम पूछेन कि कतके सब्जी उब्जी बनवाइ ली, कहत हैं कोहड़ा के सब्जी बनवाइ लो, बताओ। जा, उनके बात में ना जाओ। अरे का न जाए, करकच पेले हैं यार घरा। हाँ। कहत हैं कोहड़ा के सब्जी बनवाइ लियो और सागौन के पाती में खवाइ दियो। हूँ, बड़के भैया। और कारीगर जौन बुद्धिपुर के ना बुक कराए ना, हाँ। कहत हैं वो सब कैंसिल कर दियो, मेहरारू लोग खाना बनइहैं। हूँ, बड़के भैया के बात जात हो। तो जानता है? दादा का एक चक्कर समझाइ दियो कि कुल ना करें, आजकल का नया जमाना आइ गई, सब अगर खाना बनवेबो तो केहू खाबे नहीं करी, चला जाई घर से। ना समझा जब हम। हाँ, वह पुराने जमाना वाले के बात पेले रहते हैं हरदम यार। कोहड़ा वोहड़ा पसंद हुई है। हाँ। अब कोहड़ा वोहड़ा क्या खाता है? इतना बोलत है भाई, कही थे कि अगर उनके लगा 10 मिनट बैठ जाबो ना तो भाई पगलाइ जाबो यार। हम खुदे पगला जाए थे भाई हुआँ। ओ, जात रहेन हम हुआँ, टेंट वाला भाई, टेंट वाला काम भवे नहीं करा है। हाँ। तो टेंट वाला बुक कराइ ली थे, जैसे कि हियाँ से हुआँ तक पूरा सजवाइ दी थे। हाँ। और यही चौराहा से चौराहा तक राड लगवाइ दी थे। बढ़िया है। हाँ, क्योंकि भाई बुजुर्ग रहे मर के तो कहूँ ना कहूँ थोड़ा बहुत खुशी होत है, जान सो काहे, अपन जिंदगी जी के गए हैं भाई। हाँ। 90-85 साल के रहे तो कम रहे। हाँ। ये मरिहैं तब करा जाई, कोहड़ा ये मरिहैं तो हम कहते डीजे बजवाए के। कोहड़ा के सब्जी, कटहर के सब्जी बनवाए खवाई हम। हाँ, नहीं, ओकर आत्मा शांति ना मिली भैया, हमें लागत है। हाँ। ए काका। हाँ। कल यहाँ घरा थोड़ा सौकेरे आइ जाओ। ठीक है। हाँ, हम जाइत बाटे। ठीक है, ठीक है, जाओ, खुश रहो, जाओ। काम वाम सब निपटाए लिहन है। अब काल बार बने के है, नाऊ का बताए आयन है कि भैया सौकेरे चलायो मोहरे पहिया, दियर न किहो, जल्दी से बार बन जाए और हमरे सब नहाए धोए ली जल्दी से। तो हमरे नहाए धोए ले, ओकरे बाद मेहरारू लोग नहाए ले फट दे तू, और चूल्हा यहाँ बर जाए घरे, ठीक है, ओकरे बाद में यहाँ फट दे अपन खवाई पिए वाला सिस्टम होइ जाए। और ई बताओ, अपन जात बिरादर इतना है तो मेहरुआ बनाए ले है खनवा, में यही टेंशन मारे है। काहे ना बनाए पइहें भैया, पहिले मेहरुआ बनावत रही, 2-2 हजार आदमी खाना चाहे रहत यार, सब खाए लेते वही में यहाँ। जय राम भैया। जय राम, जय राम, का हाल है हो? बढ़िया है। सब खाए ले, तू परेशान ना होयो। और कहूँ नाक कट गए तो पूरा बिरादरी मारी घास दी। अरे नाक कैसे कट जाए हो, हम सामने बैठा रहा, बनइहैं के ना यार। आज के मेहरारू बिल्कुल जान जाओ कि खाए के हाथ धोए राजी नाहीं है। हम यह सोची थे कि कौन मेर के खाना बनइहैं वैसे। तो हमें लेहड़क जरूरत ना है, जे हमरे यहाँ काम ना करिहैं, जेका मुहारे से भगा दिया। ई बताओ, हाँ। तुम्हें सुबेरे से हेरे थे, कहाँ गायब रहे हो अभी तक के? टेंट बुक करावे गए हैं। टेंट बुक करावे गए रहा? हाँ। होइ गए बुक? बुक होइ गए। कितने में? 30,000। ये का हो? अरे वो भंगरिया भेज रहा कि जाओ बुक करा लियो। हम सोटस मार के दिया तोरन का तूर दे, तोरे पूरे घराना बर्बाद होइ जाबो एकदम। 30,000 के टेंट बनाया, कौन जरूरी रहा रे? वह कही जाओ बुक करा लियो। अरे कराए दिहिस होई तो कम से कम नात बात अइहैं, बढ़िया सजा वजा रही, राड वाड, जनरेटर बुक कराए हो? हाँ, सब। अरे यार, जनरेटर का कौन काम है? घरे चला जाओ, हमरे सिलेंडर रखा है, हंटर चली यहाँ। किरो फतरंगा खोए बस ससुरे तोरे। आए? कहाँ बरखा महीना है, किरो फतरंगा? हम एक सोटा मारब अब्बे, अकिल तोहार दुरुस्त होइ जाई। अब तो बुक होइ गवा। ना, बुक ना होगा, जाओ कटा का फट दे। हम जाई थे, तू दूसर काम है, बाद में निपटा के तब आई थे। ना, काम ना है, तोरे सब बहुत अकिल लगावत है। टेंट का कटा का हो, और मेहरारू लोग पैरा पाल दे यहाँ लेके आए। ठीक है, मर्द जितना है सब, हाँ, गाँव में यहाँ पटीदारी भरे में सबका खटिया इकट्ठा कर लो, मर्द सब पाल लेट जाए। और सूड़ी उड़ी लग जाते। कहाँ सूड़ी लागत थी रे? अबे तक नहीं लागत रही। टेंट कटाए का हो? तोरे सब हमें भूजे डारत, तूने मार दिया, तू डारत, ठीक है? टेंट फंट हमरे द्वारे लाग जाए तो आग लगाए दे, सब जर जाए। ठीक है, तू जब मरबो ही, तब कोहड़ा के सब्जी बनवाए खवाइबे हम। हाँ, तब उससे बढ़िया कौन सब्जी होता है? हाँ, ठीक है, खुश रहियो। तोरे आत्मा खुशी तो मिली। हाँ, खुशी मिली। अब चला जरा, सोटा मारब, अब दिया टूट जाए। अब बड़ा बड़कवा हो का वही तू? ससुर लोगे तोहरे नाश के देबो, घराना पूरा मिटाए देबो। हो बताओ, 30,000 के टेंट बुक कराया हुआ है, 30,000 में हमरे जमाना में बियाह पार हो जात रहा। मिट जाबो ससुरे, ऐसे हमरे ना रहे के बाद ना तोहरे सब बर्बाद हो जाबो, भीख मंगबो। ओ ललटनवा, ललटनवा, निकल पहले ससुरे। का होई गए? ये बता, नौवक जना आए ना कि वैसे कहती रे? अरे आवत होई, काहे तो इतना भड़कत हो? अरे इतना टाइम होइगा, खाना पानी कब बनी? बाबू, चलो जल्दी करो, बनाए दी बरवा। आई गयो? हाँ, बैठे ही बनाए दीथे ना। अब वो सोटा मार, अब लौट जाबो सरऊ। घरे बार बनत है रे। उनसे ना यार बदतमीजी करो, चलो बताई बाहर चलो। चल पड़ते। नौवा आवा। ई के होय? नौवा होय। तोरे आँखी में बार जाम है चंडाल। अच्छा। चल परतिम लेके चल हुआँ। चल। चल। चलो, चलो, चलो। चल, जल्दी। चल, दियर बन जात है। आओ, आओ, चलो। चलो। अभी बताओ, पीछे पीछे सबे भाग हो। पनिया के तोहरन का दादा भरी है? ई भरी ना? भर ले भैया, भर ले बाबू, भर ले, तनी भर। लेके आओ, चली थे हमरे। चलो, चलो, आई। आओ, हियाँ साफ सुथरा जगह है, ऐसी बन जाए। अरे, अब यहीं बैठ जाते हो, कहाँ जाबो? अरे, तनी भर छाहे बैठे देबो। अरे, गर्मी लागत है। चुप रहो सरऊ, नहीं मारो सोटा लौट जाबो। बैठला बनाई। अरे, जुड़ते कैसे बनेबो सभे ना? भंगरिया कहाँ रह गए हो? भंगरिया? हाँ। अबे आई ना। बोले गयो ससुर। कहाँ भाग जात हो? देखो, वहीं ना रह जाए तो हूँ। सब सारे कचुआए हैं हो, देर में देर की। हाँ, संझा खाना बने में जब लेट भवा ना, तो तोहरे सबका हम भद्रा उतार। ना देर हुई का? बनाओ, बनाओ ए, भैया, बुढ़ऊ, पहले तार बनाई पहले हो। रुक जा, पहले आ जाए दे, तब बनी। कहाँ रह गए भाई, भंगरिया ना आवा हो? पता नहीं है, कुल और जो जा रहे हैं हमारा। ए बप्पा, वो हुआँ गए ना, मामी के नेवता दिए ना, तब कहती कि हम आई ना पाई पाए। अरे सुनो। अरे यार, जे का आवे कोई जे आई है, तू अपने काम में है, यहाँ ध्यान दो, नेवता दे आए भाई, बस बहुत है इतना। चलो, हाँ। बार बनवाओ भैया। अब कहाँ रह गए रे? वो अपन दुकान देखे लागे। तोहरे सब ससुरे हमार दिमाग खाए लेत हो। कौनो काम काज ठन जाई तो तोहरे दुनिया कोई काम पूरी आ जाई, ई लावे के, ऊ लावे के, हियाँ जाइए, हुआँ जाइए। तो हमरे ई नहीं समझ में कि घरा द्वारा छोड़ के तो सब यही का बैठा करत हो नौवक सथवा। बार छोला जाए बार छोला जाए, चल बार भ्यो। ले, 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 भ्यो, जल्दी भ्यो। बार छोला जाए? हाँ। हाँ, भ्यो। अरे तो हमें कौन जरे बार छोला यार? मारे बब्बे, मुँह ते मारबो ससुरो। भ्यो, भ्यो बार। हम बार न छोलेबे। छोलेबे कछे ना रे। भ्यो, भ्यो सारे भ्यो। अरे रुका रहा, तू तो गरमाए जात हो जुरते। काहे भैया न छोलबो, छोलवावा जात है, छुतहा होत है हो। छुतहा होत है? हाँ। तो बहुत कुछ छुतहा है। का? कुल बहाई दी। का बहुत कुछ छुतहा है? अरे बहुत कुछ है, अब नाव ना लियो यार। जैसे? कुछ ना लालटेन, अगर ई बार ना छोलवाई, तो एका तू जान लिहो कि आज से हम तोरे दुआरे पेशाब करे ना आए। हाँ, तो ना करे आयो, हम ना छोलइबे। 1000 रुपया के शैम्पू लगवाई थे, पर हम बरो छोलवाई दी हम। मार जाबो पे उनसे जो कहूँ बदतमीजी की हो तो। तो ये कौन बात भैया, तो सब बुजुर्ग बने, तो सब छोलवाओ, हम ना छोलवाई यार। काहे ना छोलइबे सारे? हमें को खाना परसे जाए खाए? खाना परसे ना जाए खाए, से गड़रा नहीं है, मोछ रखा है, बार झोटा, जुल्फी देखो, जुल्फी ऐसे लगाए खुम्बा तो तेरे द्वारा के खाई रे? अरे हमरे यार दोस्त खइया और के खाई? लुंगाड़क जरूरत ना है हमरे मुहारे पे, एक्को जने दिखाई पड़े तो सोटा मारत सरऊ। अरे तो जब हमार दोस्त लोग हैं तो उन्हें ना बुलाई? ना, जरूरत ना है। अरे भैया, भाई पटीदार ना खइहैं, ना छोलवइबो तो हो। हाँ तो भाई पटीदार का हम ठेका नहीं ना खइहैं तो हमार कुछ बिलाए ना जाई। तो ससुरो जवान सिंगला दुआरे पे हमरे देखाए ना चाहिए को, भाई पटीदार ना खइहैं तो और जवार तोरे घरे खाई दे। काहे और बिरादरी तो खाबे करी। कोई ना खइहैं। तू ही परपंची हो, तू ही ना खाबा और सबे खइहैं। कोई ना खइहैं, कोई ना खइहैं। और ना विश्वास है, जाके पूछ के आओ कि बड़के दादा ना खइहैं, तब जाओ खाबो सबे। हम ना खाब, तोहरे दुआरो कोई पेशाब करे ना आई। हाँ, तो सौ के सीधी बात, हम बार ना छोलवाई। ना, भियो सर, भियो। अरे यार, मरनी परा है, मानित बात तो है, जब घर के एक मनई ना छोले तो का पकड़ जाई यार? अरे, छूत लाग रही, कोई पानी ना पी तोरे दुआरा। छूत लाग रही? तब? तो बस तो पूरा घरे छुतिया, घरे भारू आई थी। अरे देख, अकिल ज्यादा ना बताए। नहीं, जब घर में जहाँ मरे आ दादा, तो घर तो छुतिया होई गवा। तो ससुर उनके खटिया, कपड़ा लत्ता सब बहाए तो दिन गए। तो उनके धनो बहाई दो तो जानी। सोनोक दता का कर निकाल लो तूर के? उन्हें छुतिया रहा। देख, नाती होस, वैसे रहो, और ज्यादा मूड़े चढ़े बाप बने कोशिश ना कर। जवन पुरान रीत रिवाज चली आई, वका वैसे चल रही। चलो ठीक है, गोहुआ चौरा जौन घर में धरा, वो बहाई दियो, वो तो छुतिया रहा। तू हमार दादा हो, हम तोहार दादा हो। ना, कहूँ ना कहूँ बतिया तो लागत है, हम ही तोहार दादा हुई। समझा दो लालटेनी, बहुत बोलत है। बोल ले जो, देखिए का चाहत है, बोल ले जो। चलो ठीक है, हम बरवा छोलवाई ली, हाँ। इहो छोलवाई ली, इहो छोलवाई ली, का? भाग सर, चुप। का चुप का रही? ना बनवा सर, भाग, भाग। चली थे हम अपने घरे। अब दुआरे पे हमरे अक्का परिवार दिखाई ना पड़े सरऊ। हे। हम अकेले बनवाए लेबै। हाँ, तो खाए लियो, बनवाए लेबो ना। हाँ, हम अपने घरे बनाए खाए लेब, सरऊ मरा जाइत है, भूखन मरित है, तोहरे द्वारा पे यहाँ हम पेशाब करे ना आए, समझो? अरे, घर का बुजुर्ग मनई हो, तो तू ही ना रहबो, तो हमरे खियाँ इहे सोचे कि दादा कहाँ गए, लागत है नेवतो हकारी छूट गवा। नाहीं तो ऐसे गड़रा नहीं है, मोछ रखाए रहो, बार रखाए रहो, जुल्फी रखाए रहो, ये क्यों ना छलाओ सारे, हम जाइत है, बस। समझो, समझो बतिया, का कहा चाहत है, बैठो बताई। का, का, अरे हो देखो, हमरे सामने का कहा था, यका का करी बताओ। अच्छा। हाँ, तो तू खुदा सोचो कि जब यका छुलवाए ले, यका छुलवाए ले, यका चुप सारे, अब ना बोले। अब नाव ना लिए, नहीं तो बहुत आगे बढ़ गए। अच्छा, चलो, बार के बात है, बार के बात है, तो चलो, मुड़ोक छुलवा लिहन, यका छुलवा लिहन, यका, और गोड़ोक बरवा, वका तो नहीं क्यों छुलवाते हो, उन्हें छुतिहा है। वह तो छुतिहा है। पूरा दहिया बरवा छुलवा दे तो जानी हम। नहीं, तोहरे बाप पूत बहुत दिमागदार हो, हमरे सब कौनो लायक ना है। कह लियो जौन मेर करे के सार हाँ, तो लोग। भवैया काहे नहीं छुलवाते हो? वो तो छुतिहा है। अब भाई हमार जे, अब हमार जे नोट जे। पतर की मशीने लगा, अंदरो बरवा छुलवा लो, जानी वो छुतिहा है, बड़े छुतिहा है वाले करत बाटे हो। चमड़वा निकोल के बहाई दियो, वो छुतिहा है। खाए लियो, बात सही एकदम है। यका छोड़ो, यका, और यका। अब्बे हरदम है ना, देखाओ ना, मार दे सोटा, लौट जाओ अब्बे, ठीक है? चलो, जौन में करके यक्को जने ना बनवाओ। ए, जाओ तू अपने घरे जाओ, तोहार काम खतम कर। चलो, परसों ही लागे हम खाई थे, चल। चल, ये कहा उठा बाल्टी लेके चल। नहीं तो अब तो बनवाई लो, तू बुजुर्ग मनई हो। अब कोई ना बनवाए, आज से रीति रिवाज खतम ही पूरे घराना में। चल, अब खाई थे, चल। देखो बप्पा, अकिल से काम करो। अभी बताओ, धना दौलतिया लइ लिहे तब नाई छुतिहा है। नहीं, सही है। मेहररुए मरती गटइयन सोने के पहिरे रहती कनवन तब नाई छुतिहा है, वका लइ लिहे। और हम बार नहीं बनवन तो तना परपंच पेले रहे। है कि नाई? नहीं, जैसा हमार बस ना है छुलवाओ तो ना हम छुलवाएन। हम कही थे कि तो सब ना छुलवाओ। अच्छा चलो, अब खाए तो कहा था यार, परपंच का किहा हो। चलो हो। कहाँ? बड़वा में बनी। अब बार बार कुछ ना बनी। ठीक है। अब चलो खाली खाना खाओ। अब पुराना रीति रिवाज सब खतम। हाँ। का कहत रहे हो का? लाइट वाइट, जनरेटर फगनेटर, हाँ। सब बुक कराया हो। ठीक। मन कहा तोरन का डीजे सीजे सब बुक करा लियो। तो सही खाबो? खाबे का है ना भैया, अब 4 दिन का जिंदगी बचा है, अब सब नवा रीति रिवाज है। नाहीं, हमें कहो ई शक लागत है कि जहाँ खवैया रहा वही दिन ना भाड़ पियल के बैठ जाओ। कुछ कहा तब कहो भैया, तू निकरवाओ, हम अबही खाई, हमरे भूख लाग है और जाई हुआँ खेते में बाना रहा। बगिया में परपंच न किहो। मार जाबो अब्बे भैया। हाँ। अब एक बार जी कह दिन तो नाहीं समझ में आवत है, अब सब नवा रीति रिवाज चली। पर्दा वाला वीडियो बनाई ली। बनाई लियो। हम तो कहत रहे पर्दा वाला कैंसिल कइ दी ना, पुरनिया मनई रहबे के मर गए है, ना हो तो ऑर्केस्ट्रा करवाई दी। करवा लियो, करवा लियो। लेकिन 58,000 रुपया लागी। लगावे के तोहरन का है, चाहे जौन करावे। चलो। चलो, चलो दादा, चलो। अब यहीं मेर के रहा दादा, हैं? हाँ, अब जौन में रखबो वैसे रहा भैया। तो भैया, हमार पूरा टीम यहाँ पर मौजूद है। और ये वीडियो आप लोग जौन देखे हो है, ये पुराने रीत रिवाज पर रहा, जैसे कि कुछ लोग लड़के शहर में रहत हैं, तो गाँव के रीति रिवाज ही भुलाए जात हैं, तो नवा फैशन में जिए लागत हैं, तो वह लोग बुढ़वन का पसंद नहीं रहत है ना, तो ओकरे ऊपर हम सब कॉमेडी करा गए। अगर आप लोग का अच्छा लाग होई तो चैनल का सब्सक्राइब करके वीडियो का शेयर जरूर कर दियो और कमेंट में बताओ कि वीडियो कैसा है, कैसा ना है। और हाँ, वीडियो में जरा सा भी थोड़ा अपशब्द या कोई का बुरा लगा हो तो ओकरे लिए भाई दिल से माफी मांगा जाता है। हाँ। और वीडियो प्ले होए से पहले हम लोग का डिस्क्लेमर आगे लाग रहा था कि भाई इस वीडियो में दिखाए गए सभी पात्र काल्पनिक हैं, कोई दिल पर न ले, किसी पद, अधिकारी, जात, व्यक्ति को ठेस पहुंचाना हमारा मकसद नहीं है, केवल हमारा मकसद है भाई आप लोगों को मनोरंजन देना, ठीक है। और लालटेन काका हैं, कुछ कहा चाहते हैं? भैया, ये वीडियो खाली यही लिए बनावा गया है कि जौन पुरान रीति रिवाज है, वोसे निकल के अब दूसरे दुनिया में आओ, क्योंकि आज के लौंडे जौन है एकदम फैशन के दौर पे यहाँ है, ना वो बाल बनवावत है, ना दाढ़ी बनवावा चाहत हैं। हाँ। ऐसे कुल से उनसे मतलब ना है। हाँ, क्रियाक्रम या कोई के कोनो काम है, ओका बढ़िया से करा चाहत हैं। हाँ। यही लिए ई वीडियो बना है, और कोनो भी गलती भवा तो ओका क्षमा चाहित है। जैसे कि दादा लोग का पुराने रीति रिवाज जानत हैं, तो ओकरे बारे में अगर नवा बात करे लगबो तो उनका बुरा लागत है। जैसे पहले के दादा लोग ज्यादा पैसा वैसा ना खर्च करत रहे, तो वही कुल से दादा हमरे बहुत भड़कत रहे आज वीडियो में। और भैया इनके एक्टिंग कितना अच्छा लागत है कमेंट में बताओ, एकदम बुढ़वा फेल है भाई, कसम से बताए, एकदम बहुत मस्त एक्टिंग। और याद है इन्हों छेदी लालो के एक्टिंग बहुत जबरदस्त होए लागे, पीछे नाऊ साहब खड़ा है, इनका नाम है करण। तो आज हमारी टीम के दो मेंबर ना आए भैया, कहूँ गए हैं और फिर आई हैं तो परमानेंट रही हैं वीडियो में, तब तक के लिए बाय।